है? अरे दादा, ई तो लोहा हुए रे। हाँ, तो ऐसा है, बोल के स्टार्ट करो। नाहीं गुरु, हम नाहीं बोल पाए, अबे कहूँ उल्टा पुल्टा बोल दी, काहे से टिफिन तू बेचे आ हो, तू ही बोल पाइबो। हैं? अरे यार, क्या, चलो ठीक है, हम ही बोली था, सारा मेहनत तो साला हम ही करे के पड़त है। बोलो गुरु। ये आ गया कंपनी का प्रचार, पब्लिक का मुनाफा, एक नंबर का टिफिन, कंपनी वाला टिफिन। एक बार इसमें खाना रखने पर 24 घंटे क्या, 24 दिन तक खाना ताजा रहेगा। आ जाओ, आ जाओ, बढ़िया बढ़िया टिफिन है, ये ले लो। कंपनी का प्रचार है, पब्लिक का मुनाफा है। आय, पब्लिक का फायदा? हे मनई, हे मनई। हाँ भाभी जी, आया। चलो, चल, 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 चल। हाँ जी भाभी जी, ये लीजिए, कंपनी का प्रचार है, कंपनी का टिफिन है, पब्लिक का फायदा है। हाँ भैया, चलो वहीं बैठो तो। गुरु, बड़ी डेंजर ही हो। ये साले बहुत मारा जाबो, चुप्पे रहे हो, ठीक है? जौन काम करे हो तो। हाँ बाबा, आइ गए, आइ गए, आइ गए। लीजिए, लीजिए भाभी जी, देखिए, ये टिफिन है कंपनी का, बहुत ही सस्ते में बहुत ही अच्छा माल है, आप खरीद लीजिए। और देखिए, ये टिफिन जो है, ये बहुत दूर से बन के आया है। 24 घंटे छोड़िए, इसमें 24 दिन तक खाना गर्म रहेगा। और अगर आपका बच्चा स्कूल जाता है, तो ये समझ लीजिए कि बहुत ही अच्छा खाना रहेगा इसमें। हाँ। और ज्यादा महंगा नहीं है भाभी जी। कितने का है भैया ये? मात्र 1000 रुपए का टिफिन है, आप इसको ले लीजिए और आप ये समझ लीजिए कि खाना इसमें 24 दिन तक गर्म रहेगा। ये मेरी गारंटी है, मेरे कंपनी की गारंटी है। लेकिन भैया, तो टिफिन 100-100 रुपए का था, आप तो टिफिनिया के दमवा ज्यादा बतावत हो। देखिए भाभी जी, हम कोई ज्यादा नहीं बता रहे हैं, ये टिफिन बहुत स्पेशली बनाया गया है। इसमें 24 घंटे छोड़िए, 24 दिन तक खाना गर्म रहेगा, रोटी गर्म रहेगी। आपके बच्चे के लिए हष्ट पुष्ट खाना रहेगा इसमें, खराब नहीं होगा कभी। लेकिन बजरिया में ई टिफिनिया 100-100 रुपए मिलत है और तू कंपनी का फायदा पब्लिक का दियत हो, तो कौन फायदा तू यम्मा दियत हो? देखिए भाभी जी, फायदा तो इसी में है भाई, वो 100-100 रुपए वाले में आप खाना देती होंगी तो वो जल्दी से ठंडा हो जाता होगा। हाँ। लेकिन ये टिफिन ऐसा है कि एक बार इसमें आजमा के आप देख सकती हैं कि खाना कितने देर तक गर्म रहेगा। हरदम गर्म ही रही। अगर आपको विश्वास ना हो तो टिफिन खोल के अच्छे से चेक कर लीजिए, हाँ। फिर बताइए। अच्छा ठीक है, रुको, तोहरे सब देख ली। हाँ, देख लीजिए, देख लीजिए, हम बैठे हैं, यहीं खड़े हैं, कहीं जाएंगे नहीं। आप देखिए। टिफिनिया भले महंगा दियत है, लेकिन यम्मा तो सोने क माला है, कम से कम 20,000 का तो मलवा होबे करी। एक काम करी था, हम लई ली था, आज तो हमरे मनैया खुश हो जाए। भैया, ऐसन है, हम टिफिनिया लई ली था ना, लेकिन टिफिनिया लइके जाई था, पैसवा लाई था। ठीक है भाभी जी, पसंद है ना आपको? हाँ, बहुत बढ़िया भैया। हाँ, ठीक थी, फिर पैसा लाइए, हम लोग आगे भी जाएं। हाँ, ठीक है, लाई था भैया। लाइए, लाइए। ई का गुरु? का? का रहा वहाँ जौन एस खुश होइ गई? अबे तुहका बताए रहन वही तब नाई समझ में आवा रहा का रहा, क्या बतावा। भुलाए यार। गेन गुरु। कूड़ बुद्धि। और पहिला नंबर तो तक गलत छिछोरी नजर से कौनो मेहरारू के ताकना। मेहररुए से आपन धंधा है और तू फट से उन्ने सुन्नर ही, ऐसा ही वैसा ही, जूता से मार के भगइहैं, सैंडल पहिरे रहत ही। गलती हो गुरु, अब ना ऐसा। हाँ, अब आज के बाद कहो ना, जब तक धंधा हो तब तक धंधा में हो। हाँ, सही। ठीक। कहा। हले भैया पैसवा। लावा जाए, लावा जाए। हाँ। ठीक, ठीक, ठीक है भाभी जी, हाँ। ठीक है भैया। हाँ। नवा माल आवा करी तो लाए दिखाए जाओ। हाँ भाभी जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ठीक। चल बे, चल निकल यहाँ से। मार देहन हम तो दाव, आज तो बड़े खुश होइहैं, आज ये हम नफा करे हनुमान का है। देखेव, देखेव, बना काम की नाई? हाँ, गुरु। 100 रुपए के टिफिन 1000 मा बिकान की नाई? और कुल के भर्तियों निकल के एक टिफिनिया में। बताओ, अब ऐसा है, दूसर टिफिन निकालो चट से। अरे। ताकत हो मुँह यार, तू खड़ा होई के। अरे भगवान। हाँ, ये। ले गुरु। चलो। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, काम बना है। चला। चलो गुरु। एक कंपनी का प्रचार, पब्लिक का मुनाफा। आ गया कंपनी का प्रचार, पब्लिक का मुनाफा। अरे जबरी लगावे रंग माने ना कहनवा, देवरवा होली में भइल बा दुश्मनवा। चली दादा, पहुँच गएन घरे। अरे हाँ, खाना वाना खाई, भूख बड़ा जोर लाग है। हे भगवान। अरे कहाँ गई हो? लाओ दाना पानी करी बाप, दुपहर होई गए। अरे आइबो बैठबो कि उहीं खड़े खड़े से खनवा खाबो? अरे लाओ, आज करिहाँव टूट गए आलू बेचत बेचत बापा। काहे इतना खुश है हो आज? अरे आज 2 कुंटल आलू बेच के आए हन, तो खुश नाहीं रहबे? का बात है, आज तहूँ बड़ा चटक मटक लागत है, बहुत खुश नजर आवत है। अरे आज तुहें हम बताए देबे ना, तो तू कहबो बहुत बढ़िया काम करिस हमार मेहररुआ। का बात है रे, का भाई? अरे आज आए रहे टिफिन बेचे। अब हम तुहें लइके आई थे, देखाई दी। ला, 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 जल्दी ला। बैठो। आज लक्ष्मी माई चारी ओर से तो नाहीं आई गई। दादा हो लो, 2 कुंटल अलुओ बिकाई गए। और यह कवन सरप्राइज लाए हैं दादा, देखी तो। देखो, यह टिफिनिया लिहा है। कै रुपए के लिहे हैं? 1000 का। 1000 का? अरे दादा, ये 20-25 रुपए के टिफिन तू 1000 का लिहे ही? हमें पता रहा तू ऐसे कुछ कहबो कि ये 20-25 रुपए के या 100 रुपया का, और तू कब्बो हमें नीक कहे हो? तो आखिर कवन खूबी है एमे दादा कि तू 1000 रुपया बेधाए दिहू बपई? हम 2 कुंटल आलू बेच के बाहर मुनाफा कमानन, तो तू धसाए दिहू मारियो हम्मे। धसाए दी, हैं? हाँ। पहले एका खोल के तो देखो, एमा काव है। ए दादा, काव है बपई? कवन असरफी एमे डाला है दादा? हैं? देखो असरफी, ऐसन कब्बो जिंदगी में पहिने नाई हुआ हो। अरे बाप, ई कहाँ रहा रे? ई कहाँ नाय रहा, ई जौन टिफिनिया नया लाए रहा बेचे, वहे टिफिनिया में रखा रहा, उ जान नाय पाए है। जान नाय पाए, ला, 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 फिर से देखी तो। देखी अले देख लियो, फिर हमें दियो। अरे बाप, ई तो सोना लागत है रे। ला तनी भा पाथर वाथर रही पर रगरी देखी तो बपई। हमार किस्मत लागत है चमक गया दादा। अब ये खुश भयो? अरे तो भाई चेक करे दियो, अबहीं हमें दुग्धा लागत है हमें। दुग्धा नहीं लागत है, हम देखे नहीं, सोना हुआ है। अच्छा। पाथर कहाँ पाई, सीधे ले चलो सोनारा किहाँ देखाई दे। सोनरा उनरा किहाँ ना देखाओ, न त कहूँ जान जाई तो हल्ला होई जाई। कहीं कहूँ पाथर आथर सिलिया उलिया लाओ, कहूँ देखी रगरी बपई, नसीबिया तो नाई खुल गए दादा। आज लागत है भाग हमार खुल गए है बपई। मेहरारुओ हमरे आज हम कत्ती तू। हले, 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 रगड़ो जल्दी से। हाँ, ला, ला। आओ दादा, देखी बपई। हमार सोच कब्बो गलत ना आए हुआ था, का ना जाने हो। अरे देखी बपई। अरे अब रहाई दियो। का भाई? अरे दादा, ई तो लोहा हुआ रे। लोहा हुआ? हाय रे बाप, मारे धसाए दिस बपई। मने उज्जर उज्जर तो का नाय बिलगार रहा, वही लागे नाय ते रगड़ पाए रहे। वही लागे रगड़ देते न, अगर कहूँ सोना डरिया जात तब तो उलिहा जात। हाय रे दादा, मारिस लुटाए दिस बपई। 2 कुंटल आलू हम बेच के आए रहन, सोचे रहन 600-700 रुपया कमाए लिहन आज, बड़े खुश रहन। और मारी तू धसाए दिहू 20-30 रुपया के टिफिन 1000 दई के खरीद लिहू। तो तहार पैसा थोड़ी ना रहा। अरे हमार नाय रहा, मने घर ही के पैसा तो रहा, बड़की आई हू ना बाप बने लागत हू। देखो ढेर बोलो ना, ना ई लोढ़वा लेके तहार मुँह दियब कूच। हमार ना कूच, हम्मे पहिले एक ठो लाठी दे, हियरी बेईमनवे सारे कौनी ओर गए हैं, ई बताओ। ई हलियो, ई लेके जाओ, हियर का वो का। कहाँ, कौनी ओर गए हैं? लेके गए हैं। ना, ये का लेके नहीं, एक ठो हम्मे डंडा वंडा लाओ। ले लियो। ला तो बताई सारे, बाप रे दादा लूट लिहिन। हाय रे हमार ददई, हम तो जानी सोना हुआ, और जौन चोरी लुका लुकवाए रहे ना 1500, उहो लइके चला गए। हमार साला जिंदगिए खराब है।